ज्यादा भारी का? बहुत वजन बा। कै किलो बा ई? ये हमें 15 किलो अमान बाटे। देख, देख। तू 10 ही किलो कहे रहा। जल्दी सूंघ चेक कर। बढ़िया बा। तू त रोजइ निहारा मोर मोटाई पिया, गइले दुबराई पिया ना। तू त रोजइ निहारा मोर मोटाई पिया, गइले दुबराई पिया ना। अपने बाबू के बोलाइब, हम त नैहर चली जाइब। हे बूढ़ा, एक टाठी ठूस के दिन भर बेने डोलात रहबू, गौते रहबू, और कोनो घर में काम धाम नाई ना? कवन काम बा? कहाँ गो छोटकवा? छोटकवा, जब देखा तब छोटकवा, बड़कवा क हेरत रही, जना ओका हम बान्हे अही है। तो का करी, तुम्हें हेरी का दिन भर? तो का हमसे पूछे आई हो? कतौ का होए घूमे टहरे ने दिग्याड़ा उहौ, बहे तू भवा बाटाई। का करे गरियावत गया हाँ? तो और का करी, पूजा करी? अरे पूजा के लिए तोहार बेटवा आटे, दुश्मन थोड़ी ना हो जोन गरियावत गया हाँ? तो हम गरियावत है, हमार बेटवा है ना, तोहे काहे तकलीफ बा? हमें काहे तकलीफ बाटे? जाना ताई काहे तकलीफ बाटे? हाँ, का तकलीफ बा बतावा? काउ जानत यहाँ? जाना ताई ने, का करे कही हम? नहीं जानत ये तो बतावा ना, काउ जानत यहाँ? अबे पूरा गाँव जुट के सुने। अगर हम खोले लागब तोहार पोल पट्टी ने, पूरा विश्व सुने। हाँ, सुने। का जानी कौन पोल पट्टी खोले लगी, इनकी नहीं, ये सब बहा जात बाटे। बहा जाते बाटे, जिंदगी में परधनो पटाई, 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 पूरा मारू ओकर जो ना घर एकदम किचाहिन करवा दू। ओ, देखा इनकर कैसे बोलत ही जबान खोल के। जबान बंद कइके बोली का? बंद कइके बोली का? इतना ना केहू के जबान पतोह खोलत ही, जितना तू खोलत ही। हाँ, तो इतना ना केहू सास ससुर उमड़ात ही, जितना तू उमड़ात ही। हाँ, खूब उमड़ात ही। हाँ, हो। नहीं, उमड़ात ही। जानत है के कबरे गाना गावत ही? के कबरे गावत ही? कुल वही परधनवे बरे गावत ही। परधनवा गाना यहाँ सुनत बा? गाना यहाँ सुनत बा। मोबाइल में रिकॉर्डिंग कहूँ रखे बाबू? सुनबू के रात रात भेजबू, रात रात भर बुढ़ाई की चुम्मा देत, तोरे लाज भल नाई लागत। जवन तू करत हौ ना, उहे दूसरे के कहत हौ, उहे जानत हौ, उहे। तोरे लाज नाई लागत, बुढ़ी के ऊपर लांछन लगावत हौ, उहे अपना उहे करतूत करत हौ, बूढ़ा कहत हौ, उहे। बुढ़िया बनी है ना, हमसे ज्यादा अपना खुदे सज धज के एकदम माई बनी है, बुढ़िया बनी है। ओठक लिपस्टिक कबो छूटा ना चाहे करिए, छूट गया तो परधनवा ना देखे अब। अच्छा, हाँ। तो तू का करे लगा है? तोहार भतार ना, तू का करे लगा है? हमार मनसेधू हमें देखा थे, वीडियो कॉल पे उससे बात करी थी। हाँ, तोहार मनसेधू देखत है वीडियो कॉल पे। वही देखावत हो वही छोटका के, तबे पूछत रहत हो हमेशा, "कहाँ का, कहाँ का, कहाँ का?" पाँचा दाँत लगी ना, ज्यादा हमसे ढेर के बोलू जिन, ओकर पर लांछन जिन लगाओ, बताइ देत ही। हाँ, तो तू ढेर जिन बोला। देवर है, हम ओकर देवर मान, तोरी तरह नाहीं कि गाँव जितना मनसेधू देखे कुल के भतार बनाई ले। अरे राम रे। हाँ। अब हमसे मुँह खोलवाऊ जिन, बहुत कुछ जानी थी तोहार। का पूरे गाँव गंधान बाटू। का छोड़े नाहीं हो गाँव कोनो मनसेधुन के। अरे राम रे, तू ज्यादा ज्ञान, तू हमार माई हू ना, पूरा देश भर के खबर लेत हू। लेत तो है यही। हाँ। चाहे अरधनवा, परधनवा, ADC, BDC, चाहे जे होगा, कुल के राख ले बाटू। हम ना, इतना ही राखी है, हम का करे राखी? हमरे पास इतना फालतू टाइम ना है ना। हमार मनसेधु हमरे बरे काफी बा। हाँ, नाहीं, सबके मनसेधु नाहीं काफी है, हाँ। बुढ़वा जहाँ बेचारा आइ के कमाई, तहाँ को कहीं जाबे भगवती गाड़ा, जाबे नास पीटवा, कब जाबे? जा, जा, जबरदस्ती परदेस का भगाइ देत हू, इहे बरे ना, ताकि परधनों के साथे मजा मार सकी। तू का करे भेज दू है? तू रखे हो तू यहीं हमार मनसेधु 2 साल बाद गवा, मेहरी के मुँह देखा थी, बैठे राम जबरदस्ती ओका करे। 2 साल बाद गवा है। हाँ, अपना, हे भैया, का बा? तू एक काम करा ना, हला पैसा ले जा, हमरे बर फेस वॉश ले आया। हे, चल इधर आओ, कतौ ना जाके, पैसा दे ओकर वापस। ना देबै, हमार भौजी है, जोन कहीं वही करब। नदी के गाड़ू, इतना दिन से जवन है पगलान है भौजी के पीछे। बतावा, पढ़ाई लिखाई को उच्छर आवता? हमरे बहुत आवत, हम जाती भौजी लेके आवे। हाँ, जल्दी लेके आया। कैसे जाबे तई? जाबे तई? आ? कहाँ तई? देवरो के छोड़ पहले। ना छोड़। छोड़ दे का दे अम्मा। पहले सुनते जाबे? हाँ। ना जाइबे तो हम का? जाबै। नदी गाड़ू माई के बात नाहीं मानत है, भौजाई के बात मानत है। मानब, हम जाते हैं। जा नदी के गाड़ू। छोड़, देवर है के माने? तू मनबू का? के माने? जैसे जना तुहिन पैदा करे रहू ना, तुहिन ओका से पखाए रहू हम ना। का करे पैदा करी? 76 ठी पैदा के छोड़ देहे बाटू। कौनो के गिनती था बाटे, कै ठी बाटे, कै ठी ना बाटे। हाँ, देखी थे। हाँ। देखी तू जवन है गिन के पैदा करत हू ना। आगे, आगे छटकाई देबू, जहाँ जैसे मुँह मरबू, एक लगे लड़के पैदा के का हर ओर छोड़ देबू, जा, अपन जहाँ जाई को। अब हमार चलिन जाऊ, ढेर जिन बोलू। हाँ, चलू जाऊ, ढेर जिन बोलू। अइया नहीं ते, हमार माई भाई हैं देश के। हम अइया, तू का हुआ हूँ? चौतरा हो? हाँ, जाए ऐसे। हाथी ये शरीर लग जाते, बोलू ना, मुँह पटपटाए दे पकड़ हम के। आउल है, मैं ना ठोक दे भाई। मार के दिखावा, ला, ला, मारा, मारा, मारा। हट ही ऐसे, हट। हाथी भैंस नाहीं तो। दोखिन पतोह कजनी कहाँ के, मारे में एकदम मूड खराब कर दे सबेरे सबेरे। कजनी केकर मुँह देख के हम उठी रहे आज। आवा। हाँ। सुनता है? हाँ, बोला। जे एक की रास्ता कहीं आया ना, हाँ। ओकर कपड़ा, लत्ता, मोबाइल, पैसे, हाँ। गहना, गुरिया कुल छोर लेवा जाए। तू छोरा भाई, हम ना छोरा। यही गाँव में मम्मी नाहीं करे के बा, ठीक बा? अरे ससुर, जनता है न कौनो बात। अरे, तो गाँव में करता का? ये तोहार मुँह न के चिन्हत बा? इहो सही कहा। तो अपन से मुँह बान्हे बाटी, हाँ। केउ चिन्ह पाए ना। आवाज थोड़ा दबाइ के बोले। ठीक बा। ठीक बा ना? ठीक है। क्लियर है? हाँ, एकदम क्लियर। और कौनो दिक्कत? ना, कौनो दिक्कत नहीं। डेरात या, छोट भरे जीव ले या, डेरात या। बल्कि कहबा, हम बड़का तोप है, कह देब, हाँ कह देब, कुछ ना कह पेबो तू। गाँव पर जा तब कहत ही ये। अरे तो गाँव तोहार मुँह न के अंदर तोरे हल्क देखत है ना। सही कहत है, चला तब छुपो। चला यहीं छुप लेवा जाए, जब केहू आए तो फिर आके लूटा जाए, हाँ? ठीक बा। अब। भौजी मंगाइन फेस वाश, अब जाती भौजी के लिए एक दे दे। भैया बाटे ना, भौजी कैले सेट, फिर हम ले मजा। अरे ये, सारे, पकड़, सारे, पकड़, पकड़, दे पैसे, लाओ। दे पैसे। लाओ। अरे सारे, दे, सारे, दे पैसे। के या मांगी से? हाँ, ले चल सारे, पेड़ में बांध। उठाओ। चल। उठाओ, ले चल, ले चल, ले चल। भैया छोड़ दो। ले चल, ले चल। भैया। चुप सारे, नहीं तो चुप। अरे सरऊ चुप रहना है, पट्ट से मारत तो काम। कपड़ा नहीं कह रही? साले लोग। हमार भौजी सामान मंगाए हैं ना। अरे ससुर, तोरे भौजी के मारा तू, निकाल कपड़ा, हाँ, निकाल, निकाल कपड़ा साले के। कपड़ा ले लेके जानता है? हाँ। ले चले अपने लड़के के दे देब। ठीक बा। हाँ, ले ले। पैंट वो? हाँ, पैंट निकाल, पैंट। भाई, ये चड्डी नाहीं पहने आई। चड्डी नाहीं पहने है? नाहीं पहने आई। तब उतार, तब उतार। और हे, अरे भैया। एक काम करो, उतार। हाँ? ओ, जूता, जूता। जूता निकाल। जूता निकाल। निकाल। निकाल सारे जूता। निकाल। इधर कई रोवत है? अरे बचवा, मैं तोहार बरवा में ना बिन लेब तोहार हम, बड़ा जुल्फी रखाए हैं ससुर। और का लीने है? एक काम करे, हाँ। जब माचिस लाओ, एक बार फूंक दे, बर जाई। जाई लेके आई? राज जाए दे, अच्छा, निकाल सारे, निकाल, पैंट निकाल। राज भाई, चड्डी नाहीं पहने आई। निकाल बस, चाहे पहनो चाहे ना पहनो, निकाल सारे के। चड्डी नाहीं पहने बा। चड्डी नाहीं पहने। सारे के, एक उठा, एक उठा, खोल, खोल, एक खोल। राज भाई। ए, रुक जाए, एक उठाओ, एक उठाओ। हाँ। साले गोली, गोली। भाई, भाई की राज। साले मार दे गोली ना, साले उड़ जाए। चड्डी नाहीं पहने ससुर। बांधिए? हाँ, बांध सारे, बांध। चल हटाओ। अगर ससुर तू चड्डी पहने हो तो हमारा घाटा ना हो, तोहार पैंट उतरवा ले, शर्ट उतरवा ले, अपने लड़के के दे दे पहने। अब साले मारे, साले गोली थोड़े मारे। नहीं भैया। हम साले दाग मार दे गोली ना, छितरा जाए पैंटवा में। भैया छोड़ दे, हमार भौजी तो मार मंगाई। सरऊ भैया ना होई, ठीक है, हमसे बदमाश है, गुंडा है, डाकू है, लुटेरा है। केकरे घरे काट गया? ससुर हमारे से घर दुआर ना, में से कुछ ना पता बा। जा, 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 जा दे। जा दे। रुक, रुक। अब ते बताओ, कहाँ तोर घर है? हमार घर है तमरतेपुर। कमानी पूरा है रे? तमरतेपुर है। चल, अच्छा। मोबाइल नंबर बोल, मोबाइल नंबर। रुक जा, रुक जा। अपने घर के नंबर बोल। 93। हाँ, बोल। 933669। हाँ। 8298। हाँ। होइ गए? हाँ। होइ गए रे? हाँ, होइ गए। रुक जा। के उठाए? के उठाए फोन? माँ, माई। रुक जा, रुक जा, लगा बा। के मरत है भाई? हेलो? हाँ, कौन बोल रहा है? के तू बोलत है? अरे, हम बोलते हैं डाकू मलखाना सिंह। हाँ, तो नतिगाड़ू हम काव करी? बात सुन ले पहले, ठीक है ना? तोरे बेटवा के ना भाई 2 मिनट में गर्दन कट जाए। आ? तोरे लड़के के ना भाई 2 मिनट में गर्दन हम काट देब, ठीक बा? फालतू रोबा जिन हमका। नाहीं भैया, नाहीं, कथा बदे? डाकू मलखाना सिंह बोलते हैं, बनबीरपुर जंगल में जल्दी से चली आवा। बिल्कुल अगर लेट की हो ना, तोरे लड़के के ना लहास मिले, लहास। कौने जंगल में भैया? बनबीरपुर। बनबीरपुर? हाँ, बनबीरपुर के बड़के जंगल में तुरंत आवा, बात हमारे साथ सुन ले। हाँ। देखा, 10 किलो ना अचार। ठीक बा? अच्छा, ठीक बा, आवत ही लइके। हाँ, बात सुना, 10 किलो अचार लेके आऊ और 2 लीटर सिरका और कटाई और पैसा लेके, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। हाँ, तुरंत आवा, लेट जिन करा, नहीं तो लड़के तुरंत हम गर्दन काट दे। नाहीं भैया, नाहीं। बाबू। नाहीं भैया, गर्दन जिन काटा, हम आवत है तुरंत ही। हाँ, हाँ, ठीक बा, तुरंत आओ। ठीक बाटे। अरे राम हो, हे माइया, हियाँ आवा जल्दी से। फेस वॉश मंगाई है माई, गोराई के का जनी कौने भतारे के देखावे जाई। हे भगवान हो, हमरे बेटवा के जवन आए डाकू पकड़ ले बा। का भा बुढ़िया, सोहू नाहीं देते। अरे हम हाई लाग भैंसियो। बात का है? ननका के भेजे रहो फेस वॉश मंगावे बदे, ओकर डाकू पकड़ ले हाँ। डाकू? हाँ। का बात करती है? का बात करत हू है? माई कुल तोहरे चक्कर में होत बा, थोबड़ा जैसे भगवान दे हैं ना, उहे ठीक रहत है। अरे फेस वॉश लगाई ही। हाथी हमें का पता कि वो डाकू मिल के उनका चोराई लेही जंगल में। चोराई लेही जंगल में। नीन भरक लड़किया बा, ओका भेज देबू पैसा कौड़ी दे के, पैसा के लालच में केहू पकड़े ने? का जानू झूठे बोलत होई तब? हाँ, झूठे। फोन आए रहे हमरे लगे, डकुइये फोन आए रहा। तोहार बेटउ ना बोले सब में? बेटउवा ना बोले, डकुइये बोलत रहा। डकुइये बोलत रहा ना? तबे तो नंबरवा देहेस। काश के डकुइये तोहे उठाए लेगे होत, कितना अच्छा लागत हमें। अरे माई, तुमसे के लड़ाई? हाँ, हमसे लड़बो जिन करा, समझू कि नाही? चला बोलाए बाटे जंगले में, बनबीर जंगल में। हम ना जाबे भैया, का जानी हमहू पकड़ गोली सोली दाग देता हूँ। अपने खातिर बहुत डराता हुआ। अब ओका भेज दू, ओकरे जिए के नाई। त काव करी, हम ना जाब जंगल फंगल में, मार मुर के मऊ फेंक दे, अपने माई बाप के एकलौती यही। अब है होबू एकलौती। हाथी जब यही बार तोहे कही थी कि हम कहूँ केहू भेजी ना तो तू मैं किचाहिन जिन कर कर, बीच में मैं टुप से बीच की तरह टांग अड़ाई देतू ना, यही से कुछ ना कुछ गड़बड़ हो ही जात है। माई, और सुना, और काव काव मांगे बाटे? काव मांगे बा? इतना मेहनत के हम अचार बनाए रहे, नदी गड़ा कहे से 10 किलो अचार लेता हूँ, 2 किलो सिरका लेता हूँ, खटाई लेता हूँ। मतलब डाकू ये कुल मांगत ही? तो और काव मांगे? अरे हम तो कहे कि जोन है तोहार पुराना जोन गहना है वो कुल मांगी, मोटका हार और। पैसा मांगे बा माई, पैसा लेता हुआ जाई के। कहाँ जाई लिया? अच्छा रुका है, हेरत है घरे में। जल्दी से लेके आवा जोन चोरा आफत, तू एकदम आफत मचाई दिहे बाटू, समझू कि नाही? कोई हमरे पेटवा क्यों सकेते में आफत ना मचा। अबे तक सकेते ना रहन, उल्टा सीधा ओकर महंगरियावत रहू, नदी गाड़ा ये वो हुआ। अब एक सकेते में जीव होए लग, बड़े छटपटी बाढ़त झगड़ा करे समय ना, जल्दी से लेके आवा पैसा। हाँ, जात है, रुका, देखत है ना। हाँ, जल्दी से लेके आवा। माई नहीं तो भेज दीन हमरे बेटवा के फेस वॉश मंगावे बदे, थोबड़ा में लगाई। चला, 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 जल्दी। चला, उठावा बड़का डब्बा। तू बड़का उठा, हम छोटका। अरे तू ओका ले लो, बहुत भारी बाटे, ओका हम ना लइट पाउबई। अरे बाप रे। इतना हम मेहनत से सिरका बनाए रहे हैं, लहसुन प्याज डाल के। पकड़ा अम्मा। उठत नाहीं ना, मुड़े धइले, ले जाओ, मुड़े उठाई धइ दे। रुको आराम से। अरे राम हो, कुल हमार तेल मसाला आज चला जात हमरे घरे से। चला जल्दी, लेट जिन करा, पता ना ओकरे साथे का करत होई ओनन। आवा जल्दी जल्दी, चला जल्दी जल्दी, डोली नाहीं पावत ही है। पगला जिन ढेर के। और हे देख सुनत है, वहाँ ढेर चपर चपर जिन बोलू, नाहीं तो होक मारी न डाए, गटई मुड़ी काट के। एक तो भगवती गाड़ा पता नहीं कौने खंजाटी में बोलाए बा, ऊपर से इतना भारी कमाई जो नाहीं थिमाई दे बाटू अचार। चल, चल, हम पकड़े, चल जल्दी चल। निहुर जे, हाँ। अब भाई मैं कुल फेंक फाक दे, गुस्सा लागे ताऊ। नदी गाड़ू कुछ नहीं कोनो खंजाट में बोलाई ले हैं, केहर दाहन देखात नहीं है। ए सरऊ हे, तोरे महतारी के बोलाई आवत हन, ठीक बा, रुपये पैसा अचार खटाई लेके। और सरऊ जहाँ अगर रच्चो यहाँ टाल भेल्ली किए भागे कोशिश किए ना, सारे मार के छितराई जाए। अरे, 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 भैया, नाई, नाई, जिन मारा, हम आई गए। आई गए? हाँ। बहुत बढ़िया कि आई गए, तब इनका उड़ावे चलत रहे हम। ए भैया, हमरे देवर छोड़ दा। ए सारे, चुप, चुप। हे, हे, नदी काड़ू, काहे मारत है? ए, हे। लगता कहाँ ने गोली? देखत हूँ, अब एक नई बंदूक ना सऊदी से मंगाया बा, तोरे पर साबित कर दिया। नहीं। चल, चल, चल। नहीं, जौन जौन कहे रहा, लइके आए हैं, ला, ला, छोड़ा मेरे लड़के को, बैठ, हट से। बैठ, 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 बैठ जा। बैठ जा, बैठ। ए, रुक जा, रुक जा। ए, ए, एकरे सारे, एकरे मुँह में ना सारे कपड़ा भर, कपड़ा भर सारे के। अब काहे कपड़ा भरत है? अब तो कुछ सामान आई जब तहार। अरे सार, रोवत का बस चुप नहीं मारत, भर सारे के। ए भाई, चुप रहो। ए लड़की, जलेबी से मुँह ले रहे, मारा ना टूट जाए मुँह ना। भैया छोड़ दा। आ गया, बोला जिन। हाँ, ऐसे रहो। चुप। इतना गज्जिन करा। चुप रहा। अब बताओ का बात, सामान लाए हो? हाँ, सामान चेक कर, लाए। चेक कर, खटाई है, का हुआ ये? ये का हुआ है? ई सिरका हवा। चेक कर, सूंघ, चेक कर, सूंघ के। अच्छा से देख, बढ़िया बना बा। नंबर एक बा। यार लाओ। ए, सारे का सूंघत है? एमनी बताओ, किराना ना पड़ा बा? नहीं, नहीं, एकदम शुद्ध सिरका बाटे। हाँ, अब एका रख, एका रख। अब अचार चेक कर, अचार। अचार बहुत भारी डब्बा, हमसे बार-बार उठत ना आराम से उठा के लेके आओ। ज्यादा भारी का? बहुत वजन बा। कै किलो भाई? ये हमें 15 किलो अमान बाटे। देख, देख। तू 10 ही किलो कहे रहा। जल्दी सूंघ चेक कर। बढ़िया बा? नंबर एक बा। अगर अचार सही नहीं बना होए, अचार अगर खराब बा, फिर जाने अगर एमन तेल मसाला अच्छे से डाले कि नहीं? एकदम डाले है। ए, खटैया, खटैया। खटाई जौन छोल के धरे रहे, कुल हुई अचार में डाल के बनाई दे रहे। बंदूक लोड करे दे। बाबू। मोबाइल। हे, हमार लड़कवा मर जाए, छोड़ दे जा। एका समझाए ले, ठीक है? अकेल ना निकरे करे, ठीक बा? नहीं तो पूरा आसपास जौन इलाका है ना, जंगल पूरा हमरे खौफ से पूरा सब डरात है ना। तोरे काबू में बा? और का? हे, एक काम कर। हाँ। अब देखा, खटाई अचार दे दू, सिरका। सिरका अचार दी नहीं। पैसे, पैसे। पैसा नाहीं रहन भैया हमरे, यो फेस वॉश के अपने देवर के दे रहे हैं और बाकी मेरे पास पैसा नाहीं बा। ए, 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 चल मंगलसूत्र निकाल। एकर ना, एकर हम जेबा ओबा झारे हुए 30 रुपये पाए हैं। देख लो मंगलसूत्र ना रुक जा, रुक जा, हम बात करते हैं ना। हाँ। तै का ससुर ज्यादा जिन बना, ठीक बा? ठीक बा। हम बात करते हैं। भैया, भैया, तू काहे मुँह बान्हे हैं? भैया ना, डाकू है, ठीक बा? बात सुन पहले। हाँ। रुक जा। बात सुन ले। बहुत हो गया, छोड़ा यार। ए, बंदूक देखा था? पहले सुन बात। जब तोरे लगे पैसा नाइ बे, ए, होशियार ना बना, ठीक बा? ए लड़के, बाहर से हड़काऊ। देखा, जब तोरे लगे पैसा नाइ बे, तोहार जानता हूँ पतोह है ने? हाँ। इनका हम बैठा लेब। ठीक बा? तू अपन लड़के लग जा, ए, लड़के छोड़, रुक जा, रुक जा, लड़के छोड़। हमार बियाह बाबा। रुक जा, लड़के छोड़, हाँ। छोड़ लड़के, निकल। रुक जा, ए सारे भाग जो। देखा, अब तोहार पतोह हम बैठाउब। हाँ। तोरे पतोह से हम करब बियाह। ठीक बा? हमार एक बियाह भा बा, अब तोरे पतोह से बियाह कर लेब। हमार दो बियाह हो। हमार बेटउवा काउ करे? बेटवा तोहार सार उफर पर है, मारे सार। ज्यादा बोलबे का दाग देई। नहीं, नहीं, एक जिंदा लग जा तू, लग जा। लग जा, निकल। लग जा। क्या, क्या? अरे माई रे, अरे माई रे, हथवा तोड़ दे अपना निकाला। अरे राम हो। के रहन मुँह देख पाऊ? ई तो नदी गाड़ा अपने गउँवा में कहाई। का बात करूँ? हाँ। रमेशवा के बेटवा का? आऊ, एक ओकर बड़का भैयवा हवा, एक ऊ है नदी गाड़ा। मतलब चुनिया हवा? ताऊ हमार मारे से ना अंगुरिये टूटियो मोहना खोले के चक्कर में, अरे राम हो। और नदी गाड़ू तो ओकर रास्ता धर के ना जाए, जंगलवा कहीं जात रहा। ठीक है यार, रे पकड़ लेन। पकड़ ले है ना। नास पीटू, जो है तोका कितना बार कही ना, पक्की रोड पकड़े जाओ कर, अंगले जंगले जिन जाओ कर। एक बार पता है ना, एक बार और जंगल में खतरा भवा बा रहन, लेकिन तू हमार बात मानबा ना, ई खाली अपने माई के बात मानबा बस। अच्छा, चला लइके, अब कुल उठावा, चला, चला। भगवान के आशीर्वाद से सब कुछ एकदम सेफ बच गवा। बच गवा माई, नहीं तो हमको पहले लग जाते, मुँह ना खोले होते। हम ही लग जाता, हम कहीं रपट देत रास्ते में। का बा, ज्यादा लग गा का? हाँ, अंगुरिया एकदम थक मसक दिहे से। लई चली का हॉस्पिटल? नहीं, चला लई। चला, सामान उठाओ, ए, डब्बा उठावा। मलुकिया हम कहता। उठाई? रुक जा, रुक जा, रुक जा, मुड़ धरे दे। नदी गाड़ू आए रहन हियाँ, बड़काई लूटत रहन। लेकिन है ना, दुआरे ना, तब इनका हम बताई। ए अम्मा, उन्हन केतना डरपोक रहन ना। भाग ले। हाँ, मुँह खोल दे, भाग ले। दूसरा डाकू होते ना, अपना सके छर्रा मार मार के उड़ा देते, लेकिन छोड़ते ना। गाँव के मनई है, ऐसे थोड़ी मार दे। अरे! अरे, नदी के गाड़ू के गोली लग जाए तब रे। ई तो गावे सीख ले है। चल, चल, ले। उठावा। अरे मोरे माई रे, देखे छलका ही नहीं। हाँ, आराम से, हाँ। चला। चल, चल, चल। चला। एक ही, एक ही चला, अब साफे, साफे रास्ता। एक ही आवा। फिर पकड़ाबा।